जान नाहीं पाए। जैसे जब तू चला गयो, तब हम इंजन चालू करा। तनिक भर तोहरे इंजन में तो तेल रहा। अब ओका जब चालू करेन तो वैसे घट्टर, घट्टर, घट्टर हुए यार। तो हम के देखेन नीचे तो वैसे उठा लुबुर, लुबुर। हाँ। तो हम कहेन, "लाओ, कस दी।" ई तो सार बैल हुआ है। हाँ, यह गाय ही एक ठू, लेकिन ई दुधारू नाई देखात ही। ई नाई ठीक है, दूसर देखी। हाँ, वह देखान दुधारू, लाओ ही गायब करी। अरे भैया, हम नाई हुई, महतारी कसम, हम नाई हुई, भगवान कसम, हम नाई हुई, हम नाई चुरावत रहन भैया, हम नाई चुरावत रहन। ए, उठ बे, उठ, ए रोहित। हम नाई चुरावत रहन भैया। अबे ऊपर तो देख। ए बनवारी भैया, तू हुआ? हम तो डराई गए रहन बाप, अब तो हमरे हार्ट अटैक होई जात दादा। ए, यह का सोचत रहे बे? कुछु नहीं सोचत रहन, तू कहाँ यहाँ आ रहे हो? अरे हमहू चले रहन अपने शिकार पे यहाँ, लेकिन तू दोस्त गाय गायब करे के सोचत रहे हो। सही सही बताए दे, गइया चोरइबे रहे ना? हाँ, चोरइबे तो रहबे किहन। तो का भे, नाय ताल बैठत है का? मारे डेरवाई दिहो, ताल बैठा है, एक ठू तो जुगाड़ लाग गए है। अब जैसे जात हन चोरावे, आई गए, डेरवाई दिहो एकदम। हाँ साले, जब से तू सांपे आओ हमरे क्षेत्र में, यहाँ पूरा बहल्ला गाय खतम होइ गई, कुल लइ जाए, लइ जाए बेच डारे हो। अरे तब का करी भैया, वो नहीं बेचन, हमें पैसा मिल गया और किसानन के भला होइ गया। हाँ, बात तो सही कहत हो, लेकिन एक बात बताओ हमें। हाँ। कि तू कब तक ऐसे छोट छोट चिंदी चोरी कइ के आपन जिंदगी गुजरबो? कब्बो केहू देखी त मुर्गी चोराए जात हो, कब्बो केहू देखी त छगड़ी चोराए जात हो। हाँ। अरे मुर्गी छगड़ी तो ठीक है, मुर्गिया अंडवा दिए रहती, वहू के ताक में रहत हो, वहू चोराए लई जात हो। तब का करी, तोहरे घर इतना बड़ा बड़ा चोरी थोड़ी कइ पाई। हाँ, बात तो सही कहत हो। अब हम हन, तू तू हो। तो भैया अपने साथे हमहू के राख ले, कहूँ जुगाड़ लगाई के। अब साथे राखे के बात अइसन है कि हम तूका साथे राख लेबे। हाँ। लेकिन पहिले हमरे साथे चल के तुहें डेमो दिए के पड़ी। डेमो? कुछु, हाँ, कुछु चोराए के बतावे के पड़ी कि मतलब हम ऐसे काम कइ लइ जाबे, तब तो हम तुहें साथे राखी, नहीं तो वैसे राख ली, पता चले अपनो पकड़ जाओ, हमहू पकड़ाई देओ, तोहरे हथकड़ी लगा रहा है, हमरे हथकड़ी लगा रहा है। लेकिन ये महा रिस्क बहुत है यार। रिस्क तो है। हाँ। रिस्क ना लेबो, देखो, जहाँ इश्क है, वहीं रिस्क है। अब हम अपने काम से इश्क करीत है, भले चोरी करीत है तो का से। हाँ, लेकिन बहुत जगह मारियो गए हुए वो। भाई, मारपीट तो पड़त है। हाँ। मारपीट पड़ी ना है, तो चोर कौने चीज के रे? मारपीट नेता के पड़त है। हाँ। नेता मंत्री भी कहूँ जात हैं तो जूता चप्पल से मारा जात हैं, तो हम तू तो चोर होई मर्दे, मारा ही दियो, हमार तो रोजी रोटी वही चलत है। तो ऐसा है ना कि निकले रहन ऐसा ताक में यहाँ। हाँ। अब तुहूँ चलो साथे में होई लियो, गाय के विचार दियो त्याग। हाँ, नहीं तो ये अहिरू काका इतना लाठी मार दी है ना कि चोरी करब भुलाए जाबो, ठीक है? सही यार, ये छोट छोट चोरी करे हम कुछ नहीं गुजारा हुई हमार। हाँ, तो तू गाय के विचार त्याग दियो और चलो हमरे साथे कुछ बड़ा हाथ मारा जाए। आओ, चलो। आओ। चलो भैया, अब इंजन फिटियाए गए हैं। लेकिन अब वका हिलाओ डुलाओ ना, तू हैंडल मारो। अच्छा, रुको। हाँ, हैंडल मारो, देखी चालू है पानी भैया। मारत रहो का हैंडल? अरे, हम मारत रहन, तू मारो। हाँ, लगा जांगर। चल के, चल के। अरे बाप, ये का भैया? बाप रे। अरे भैया, ये इंजन होय कि बवाल ले आए हो यार? अरे मर्दवा भाई, हमरे सामने कलिया चालू किहिस, और तू कौनी मेर जांगर लगावत हो, लगाओ दबा के। मने तू चालू कई के चेक करे रहे हो, ये इतना जांगर होत है? अरे बाप, हले, मने चलाए रहे हो अपना? लगा दबा। देखो भैया, हम सही ना चलत ही, झटक दी, हाथ वाथ हमार टूट जाए भाई, चोटाए गए और मोटरसाइकिल बेच के इंजन लाए हो, ये चलते नहीं। देखत हो? अरे तो मने जंगरा लगइबे तब तो चालू होई। पूरा आधे जांगर अधूरे मन से काम करत हो। लगाओ, दबा दे कर। अच्छा भाग, हट, हट, तोसे कुछ नहीं होई। देखो भाई, हम ना चला पइबे। अब हमसे तो कुछ होबे नहीं करी, कौनो काम होबे नहीं करी। अब हम जाई थे, ठीक है? ना, ना, तो जा, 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 हाँ, जा, जा, वहीं लोफराई कर। तोरे बस का नाई है इंजन उंजन। अरे मोटरसाइकिल बेच के इंजन लाओ के खटारा चलते नाही, बात करत हो। अरे जा, जा, जा ते, हले, देख, देख कैसे स्टार्ट होत है। ई का हो? ई तो सही में दादा ना स्टार्ट होत है। ई सार भाई हमरे कलिया समनवे स्टार्ट करिस है, तनिके घरी में एक्का हैंडल में स्टार्ट होइ गए। का बात है भैया आखिर? ला फिर से देखी। कवन इंजन हुआ भइया, ई तो बाझ गएन हम लइके दादा। कल्हियाँ भाई 25,000 रुपया गिन के आए हन, हमरे आँखी के सामने तो स्टार्ट कर दिस रहा। का बात है आखिर भइया? लाओ एक दाईं और देखी, देखी आखिर काहे नाई स्टार्ट हुअत है बाप। पहली बार इंजनवो खरीदेन तो लागत है हम्मा बझाए दिहिस सार। ये भाई, फाट वाट तो नाई गा, कौनो देखिस तो नाई है दादा। अब हैंडिल वैंडिल हम नाई मारब, अब लगाइत है उनके लगे फोन कि कौनी मेर का इंजन में हम्मा बझाए दिहो। हेलो, अरे भइया, कवन इंजन दइ दिहो, मने स्टार्टे नहीं हुअत है, हम पाइप वाइप फैलाए भएन खेते में। हाँ? अरे मर्दवा, ना स्टार्ट हुअत है, मने हम झूठ बोलित है तोहसे? अरे अपन कारीगर भेजो। अरे हम कहाँ जाई कारीगर हेरे भाई? अरे ताव के महीना में इतनी जल्दी कारीगर कहाँ मिलिहैं? मने हमार गोहूँ पूरा झुरान जात है सींचे बिना। हाँ, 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 ओका बनवाओ, नहीं तो हम वापस कर देब भाई, कारीगर अपन भेजो। हाँ, हाँ, ठीक है, हम हन यहीं अगोरित है, जल्दी भेजो। हाँ, बाप रे दादा, मोटरसाइकिल हम अपने छोट भाई के बेच के सोचेन इंजन ले आई, तो मनो ई बझाए दिस भइया। समझ में नहीं आवत है, कहाँ से प्रॉब्लम आखिर होइ गए। अरे अच्छा खासा भाई कल्हियाँ हमरे समनवे स्टार्ट कइ के दिस रहा। चलो बैठित है, देखित हन कब तक आवत है इनके कारीगर। अब तो राजा बने क है और कुछु नाई। सही कहत हो, राजा बने क है, लेकिन प्लान तो बनावा करो भाई। हैं? अरे हे, सुनो यार। का भाई? अरे हो देखो, लिस्टर इंजन मिला, चलाए चलाए बिल्कुल हैरान है। हाँ। अब देखो, मिस्त्री की बात करत है, मिस्त्री बलाई हो, तो अब मैं तुहें तो मिस्त्री बने के पड़ी। मिस्त्री? हाँ। मने उ लिस्टरवा का स्प्रिंग, स्क्रू कुछ पता ही ना है, वो मिस्त्री बनबो? हैं? अरे यार, कहूँ सही सहा का मिस्त्री बनाई खाए? हाँ। हम्मे तुहें इंजनवा गायब करे के है ना, तो मिस्त्री बलाया है। हाँ। उनके आवे से पहिले हम और तू मिलके पहुँच जाओ, बाकी जुगाड़ हमरे पास है, ओकर तू टेंशन ना लियो। बन गई काम, गायब करे खाए का? अरे, सुनो। हाँ। कम से कम 20,000 में तो बिकाई जाई। हाँ, आराम से। और कुल बिलाई जाई, अगर भंगार में काट के तौलावे क होए, तब वो 15,000 कहूँ नहीं जाई। तब चल, तो तही कोनो बड़ा दिमाग लगाओ, हमरे छोटे दिमाग है। यही से कहित है कि हमसे मिलके रहो, लेकिन तू पता नहीं कहाँ अकेले गायब रहतो। अच्छा चलो, चलो मिस्त्री वाला भेष धरा जाए, चलो। तोरे बड़ी जुगाड़ है। जुगाड़? हाँ। अरे जुगाड़ ना होत तो मने हमार नाम मुरारी लाल ना होत। ए, ऐसा है ना कि कोई जान ना पावे कि हम तू चोर होई, नहीं तो भाई पटक पटक के मारी। ना गुरु, पहले तू अपन हुलिया चेंज करो, वैसे तू देखे में चोर लागत हो। अरे यार, ठीक है, लियो। हाँ, पहले हुलिया चेंज करो। लियो यार। हाँ। हाँ। अब तो लगेन। हाँ, अब आज से तू हमार गुरु रहबो। हाँ। हाँ। अब मिस्त्री लगेन कि नाय लगेन? हाँ, अब एक नंबर लागत, चलो। जवन जवन कहबे, हाँ। हाँ में हाँ मिलाए रहो। हाँ। अपने तरफ से कुछ बोले ना, नहीं तो तनिको गड़बड़ होइ गए, तब जान लो बहुत मारी। हाँ। लेकिन चलो। हाँ, चलो। और सुनो, हाँ। ध्यान रखो यही बात कही। हाँ, हाँ, ठीक ध्यान है। हाँ, लेकिन हम तू बहुत बड़ा मिस्त्री होई, एका ध्यान रखो। हाँ। युगांडा से सीख के आवा गा है, अगर कोई पूछी तो वह बताओ, चलो हाली। लेकिन सुनो, हाँ? ई ना आधा आधा लिए जाई। अरे आधा का लिया जाई यार, मने गुरु हम होई, मिस्त्री हम होई, सारा दिमाग हमार लागत है, तो आधा काहे ले लेबो भाई? हाँ, मारा जाबे तो हम नाहीं मारा जाब, हम बच जाबे का? अरे यार, चलो आधा ले लिहो, हाँ, चलो लेकिन तब। मार तुहें ज्यादा खाए के पड़ी। हाँ, खाई लिए भाई। जब जा खाबो मार ज्यादा, तब्बे मिली तुहें आधा। हाँ, ठीक है। हाँ। हैं? उहे लागत है, आवत है बाबू। ओ देखो, दू दू मिस्त्री भेजे है, लागत है भैया, झोरा ओरा टांगे आवत है। चलो ठीक है, आवे दो, देखाई। ए, हमरहिन के वरियन तक तो है, देख। अरे, तब इंतजार ही करत है, तब समझाओ बात के। हाँ। चुप, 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 चुपान रहो, चुपान रहो। आइ गए भैया? हाँ, आइ गएन, आइ गएन। अरे बाबू, देखो, इतना जाम चलत है कि कल्हियाँ वही लइके आएन, जनते हो। हाँ। और स्टॉक नाहीं हुआ था भैया। पकड़ो यार, पकड़ो, एका तू पकड़ो। जाम चलत है? अरे बहुत जाम भैया, तनिको हिलत नाहीं है। अच्छा। हाँ। अच्छा रुको, चालू करे दियो हम्मे। हाँ मिस्त्री, चालू कर दे तो। उधर का ताकत हो यार, चेला होय हमार। अच्छा। चेला होय, सिखाइत है हम, दरअसल उगांडा से सीख के आए हैं ना। अच्छा। तो हम कहें सिखाई दी यहू का, यहाँ गाँव, यहाँ जो है भारत में भी कुछ मिस्त्री नीक होइ जाए। नहीं, नहीं, बहुत सही बात है मिस्त्री। हाँ, अब तोहरे जैसन मिस्त्री के तो हमें जरूरत है। अरे रुको, रुको, ये बड़ा जाम है यार। हाँ भैया, बहुत जांगर लगा लगा हमार भयो थक गए और हमहू स्टॉक ही नहीं हुआ था भैया। अरे हाँ, बात तो सही कहत हो, लेकिन बहुत जाम है। ई बताओ, एकरे पहिया में हवा ववा भरा है? हैं? पहिया में हवा ववा? हाँ। मने कौने दुनिया में तू पढ़ के आए हो मिस्त्री कि एके पहिया में हवा भरी जात है हो? हैं? यहाँ वाले पहिया में हवा नहीं रहत है? ना। अरे यार, कहित है हम युगांडा सीख के आया हन, युगांडा वाले पहिया में तो भाई हवा रहत है। अच्छा। हाँ। नहीं भाई। रुको, रुको, हवा नाहीं रहा, चेक करे दो, तू जान नहीं पावत होबो। ए चेला। हाँ। इधर आओ, इधर आओ। देख, एमहन हवा भरतौ, हवा कम लागत है हम्मे, भरतौ। अरे मुँह से फूँक के भर बे। अरे रुको गुरु, ई पाइप का करे लिहान, हवा ही तो भरे कत्ती लिहान है। हाँ तो भरो हो, पाइप लाया हो तो पाइप से भरो। हाँ। हाँ यार, देर कर्या हो, बताओ, तनिक भर काम है और उतने खत्ती परेशान करे हैं। नाहीं जानो भैया, यमहे हवा भरा जात है। अच्छा। हाँ, बतावत ना है तोहरन के यहाँ हियंग मिस्त्री लोग। अच्छा। होई गए बे? हाँ। होई गए? हाँ। सांस फूल गए तोर? हाँ। चल बाहर, दूर हट, दूर हट, जल्दी दूर हट, दूर हट। नहीं, बड़ा काबिल मिस्त्री तो लागत है हो। ए, चल। हाँ, देखो चले लागा। हाँ। चले लाग कि नहीं? हाँ, चले लाग? चला मिस्त्री, चला, थोड़ बहुत चला। अरे, और चलियो। अरे राम हो राम, वहू में टायर में हवा ना है, वहू में भर बे, हवा वहू में भर। यक्का तरफिया ज्यादा हवा होई गवा, अब दूसर के में भरे के पड़ी। हाँ, गुरु। का भा बे? अरे, जहाँ जाओ तहाँ तू हवा भरवावत हो हमसे। अरे, तोरे अंदर में हवैया तो ना निकल गए? सांस ले बढ़िया, सांस ले। तू पहले एक ठो पंप खरीद लियो। हाँ, हाँ, खरीद ले, पंप खरीद ले, तब ओकर चिंता न ले, तो सांस ले आराम से, हाँ। पूरा हवा भर दिए। हाँ, पूरा हवा भरी गए। हाँ, चल ठीक है। देखो मिस्त्री। रुक जाओ, रुक जाओ, ट्राई करे दो हमें। हाँ, टनटनउआ हवा दूनों में होई गए बराबर। अब देखो कैसे डोलत है। देखो, ई होए हमार हाथ, अब ई होए हैंडल। यह ल्यो। हाँ भाई, मिस्त्री तो बड़े काबिल। बताओ, डोला? हाँ। अब ऐसा है का चालू करे के पड़ी ना? हाँ, हाँ, तो स्टार्ट करो, हमार गेहूँ झुरान जात है भैया। चालू हम करित है। हाँ। लेकिन पहले भाई देखो, हमरे चेलक लाग गा है प्यास। प्यास लाग है बे? बहुत तेज लाग गए है। देखो, उतना मुँह से हवा भरी सी तो भाई जाहिर सी बात है, नहीं, नहीं, पानी धानी पी, कुछ खाई पी, तो ऐसा करो कि जाए के लेके आओ पानी बिस्कुट। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, तोहरे देखो इंजन बढ़िया से हम्मे टकाटक हाँ, हाँ, जाओ। पानी दाना जौन कहो तौन, आस्की गुटखा कुल हम लाए सकी। अरे तू चिंता ना करो चाचा। अरे हम तुहे चाचा लागित हन, हैं? अरे ठीक है, ठीक है, गलती से निकर गवा, लेकिन चिंता ना करो बड़का भैया। नहीं तो अब चाचा वाचा ना कहे, हम लइके आए थे बिस्कुट और पानी। सुनो। हाँ। तो एक ठो कमला पसंद भी लिहे आए। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, बढ़िया से पीबे हम कमला पसंद वही खाबे। ठीक है, कायदे से हमार भाई इंजन बन जाए, तुहे जौन मना कहे तौन हम खवाए दियब। ठीक, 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 जाओ लेके आओ, जाओ। ठीक है, ठीक। ए, चेला। हाँ। अबे गए बे? हाँ, गई तो। अब एका खोले जुगाड़ करो, कैसे खोला जाई? अब एका गायब करो। हाँ। हे। हाँ? रिंचिया लाया हस? हाँ, रिंचिया। लाओ, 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 उठाओ, उठाओ। ऐसा करो। हाँ। हेलो, पकड़ो, एक ठो तू बाहर से ढील करो, एक ठो हम यहाँ से ढील करी थे, नीचे बस खोलो। हाँ। हाँ। चलिए भैया, ले। बोल्ट लाग है वहाँ हो। अरे, अब का करबो भैया? ई तोहरे का करत हो? इंजनवा तो ने खोले लागे हो? अरे नहीं भैया, चोर लागित है का? तू का चोर लागित है? अबही देखो बनाई, उगांडा सीख के आया हन चोरी करे खत्ती। अबही बनाई दिहन, जाम चलत रहा, बढ़िया चले लागा। अब बताओ, कहत हो कि चोरी करत तब हो? आखिर उ निचवा का करे तू रिंचिया लगावत रहे हो? जान नहीं पाए। जैसे जब तू चला गयो, तब हम इंजन चालू करा। तनिक भर तोहरे इंजन में तो तेल रहा। अब ओका जब चालू करेन तो वैसे घट्टर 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 हुए यार। तो हम कहे देखेन नीचे तो वैसे उठे लुबुर लुबुर। हाँ। तो हम कहेन लाओ कस दी। तो कसे हो? हाँ, कसेन भैया, ई बताओ तू पनिया लाया हो? पनिया लायन हलो, और दुकाने बिस्कुट नाय मिला रहा, कमला पसंद मिला रहा। अच्छा, पानी हमरे चेला क देओ, कमला पसंद हम्मे लाओ। हाँ। हाँ। तो मने फिट होई गया इंजन? इंजन तोहार एकदम तैयार है चाचा, अब्बे कहो तो अब्बे चालू कर दे। फिर तू चाचा कहो, तुहसे हम 20 दाईं समझान कि हम्मे चाचा ना कहो। ठीक है, ठीक है, ठीक है, भुलाए जाइत है, मनई होई, गलती हमहीं से तो होत है, मनई से तो गलती होत है। तो मने एकदम फिट होई गया है ना? हाँ, इंजन तोहार एकदम फिट है, बस एक काम खाली और कइ लो। बताओ। ऐसा करो, चला जाओ, यही लागे पाइप ले आओ। यही लागे तोहार बोरिंगियो चेक कइ ली कि पानी दियत है कि ना, नहीं तो हमरेन के जाए के बाद कौनो भी मिस्त्री आई तो तुहका ठग ले जाई। हाँ, अच्छा, जाओ ले आओ। समझ गए हो? अच्छा, ठीक है भैया, हम लइके आइत हैं। हाँ, यही पैसा में काम होइ जाई। और जानत ना हो, नहीं, नहीं, बहुत सही, बहुत सही राय दिए हो भैया, जाइत हैं, हम लेके आइत हैं। हाँ, युगांडा में हम बोरिंगिया करत रहेन, चिंता न करो। अरे गुरु, हाँ? तोरे तो बड़ी दिमाग है। दिमाग है बेवका, छोड़, यार के नट खुल गवा, यार के चल ढील कर रख, रख जल्दी रख, पानी रख। और गुरु, हैं? अब्बे तू तो बिलवाई देते हो। हैं? का बिलवा दीत बे? मने ओका सारे हरदम चाचा चाचा कहत रहे हो, अब्बे तो भड़क जा। हाँ, ई बात तो सही कहत हो, लेकिन जबनिया रट गवा है, का करी हम? हाँ, करबो का, अउहो सार चाचा कहत लागत है, जवान बनत है सार। हाँ, बताओ, पुरनिया होइ गए और कहते हैं हम, अच्छा खोलो, हाली हाली खोलो, आई ना जाए, जब तक आई तब तक नट ढील होइ जाई, बस अबकी बारी दूसर बहाना कह के भेज दिए भाई। हाँ। अरे गुरु। हाँ? खुल गए, खुल। हाँ, हमरो ढील होइ गए, बढ़िया खूब एकदम खोले ना, जान ना पावे। अबकी कौनो जुगाड़ से भेजा जाई, तब फिर हटावा जाई या का? चली। हाँ? बहू, ले चली पाइप, अब जल्दी से हमार पानी होइ जाए। होइ गए मिस्त्री? हाँ, हाँ, वो होइ गए रहा तब्बे, बतावा ना कि तब्बे होइ गए रहा। हाँ। अब ऐसा करो, पाइप लगाओ, बाहर पाइप लगाओ में। हाँ, हम लगाए थे मिस्त्री। पाइप लगाओ। ए, चेला, हाँ। पाइप लगवाओ, पाइप पकड़वाओ, भैया के लगवाओ, हम हैंडल मारित है। हाँ। तो भाई कायदे से पकड़े बाबू तो। हाँ, बान्हो, बान्हो, एकदम गतर के बान्हो कि खुले ना। हाँ। अरे, हमरे मिस्त्री का एरू गैरू ना समझियो। अरे, इन चालू काहे नाई भई यार? का भा मिस्त्री? चालू नाई भई हो, रुको, एक हैंडल और मारित है, रुको। मारो, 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 बांध दे कायदे से भैया। हाँ, एकदम फिटो फिट बांधो। हाँ। ए, भैया। का बात है हो, काहे ने आखिर स्टार्ट भवा? चेला? कहा तो बन गए। ए चेला, हाँ। तेल चेक करो भाई, एकर तेल चेक करो कितना है। गुरु, हैं? एम्हा तो तेल भरा है। अबे चुप, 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 बोले ना कुछ। एका तेलवा के बहाना भेजा जाए, बस अबकी लइके गायब। हाँ। कस के बोल, कस के बोल, तेल ना है। तेल ना है गुरु एम्हा। हैं? तेल ना है। तेल ना है? तेल ना है। ए भैया, हाँ। हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। ऐसा है कि तोहरे टंकी में तेल ना है। अरे भैया, तेल तो एमे 1 लीटर हम सुबरवा डाला है ना भाई। अरे तो उड़ गए होई, जाओ दूसर तेल लइके आओ। अरे लाओ, हम चेक करी, लाओ, लाओ, लाओ। लेओ, भरोसा ना है, मने हमरे ऊपर, उगांडा के मिस्त्री के ऊपर भरोसा ना है गुरु। ए चेला, हाँ। आपन उठाओ, उठाओ, झोरा उठाओ, चलो, उनके ना बनावे के, चलो। मिस्त्री, रुको, रुको, रुको भैया, हम लइके आए थे तेल, आप लोग जाओ ना, नहीं तो हमार गोहूँ झुराए जाई बाबू। हम लइके आए थे। का कहा चाहत रहे हो कि उ तेलवा 1 लीटरवा हमरे दूनों गुरु चेला पी गए? हाँ। अब पता नहीं यार, हो सकत है उड़ी गए हुए भैया। हाँ, डीजल मने पी लेबे, डीजल, डीजल पी लेबे हो। चलो ठीक है मिस्त्री, हम लइके आए थन, ओके बाद स्टार्ट कई के तब जाओ भैया, गुस्साओ ना। जाओ लइके आओ, जाओ। हम लइके आए थे। गए। गए बे। गए, अभी हो गए। चल, उठाओ। चली दादा, यह तेल के भर कमी रहा, डाल दी इंजन में, 3 बीघा गोहूँ चट से आज सींच ली। बिहान से 20-25 बीघा बनवरिया अनवरिया के चलावे के। अरे भाई, वही इंजनों से कमाए के ओकर मोटरसाइकिलिया जौन बेचे रहन, ओका लहूक तो है। हाँ? इंजनवा हमार कहाँ चला गया दादा? हो लियो, अबहीं यहीं रहा, दूनों रहे, चुअर तो नाई रहे भैया। अरे बाप रे बाप, ई तो इंजनवे पता नहीं कहाँ चला गया बाबू। ए भाई, हम्मे लागत है उगांडा से कहत रहा सिक्का हन, सारे दूनों चोर रहे भैया। अब हम का करी बपई? अरे बाप, 35,000 का मोटरसाइकिल बेच के हम इंजन लायन, बर्बाद होइ गएन भइया। सारे दुइ के दूनों डाकू हम्मे मिल गए बाप, पलझाए फुसलाए के तब से ही हम समझ नाहीं पावत रहेन, लेकिन उ नीचे रिंच जब लगाइस तो हमरे तो शक हुअत रहा बाबू। लेकिन हम का बताई भइया, बर्बाद हुए के लिखा रहा हमार, अकिलिया मार गए बाप। बर्बाद कई के धई दीन सारे, दूनों लुटियरा रहे। ला लगाई फोन सारे के लगा, वही के लगा, लागत है हम्मा लुटियरा भेज दीस रहा। हे भइया, हे भइया। हाँ? मोहन का इंजन कहाँ है? मोहन का इंजन? हमहीं मोहन होई भइया, तू के हो? हम के होई? हम मिस्त्री होई। जेसे आप इंजनवा खरीदे रहे हो, उन्हीं हम्मे भेजिन ही। हाँ? तू हो मिस्त्री?